अपने ननदिया के साड़ी ले आए, अपने ननदिया के साड़ी ले आए। उनके नखरे हजार कहें सस्ती, उनके नखरे हजार कहें सस्ती। करैला से कड़वी हमार ननदी, पिया अब ना बोलइबे तोहार बहिनी। करैला से कड़वी हमार ननदी, करैला से कड़वी हमार ननदी। ओहो मोटकनो, तुहें ये गौना ये सूझा रहा था हरदम? देखो झिनकू बप्पा, हम गाना नाई गावत रहन, जानो कि हम रोवत रहन। अरे मोटको, घर में हले हम तो गौते रहिउ तू, और तू रोवत रहिउ। माई हमार बाहरे बैठ के खटिया पे अगोरत ही खाना, तू यहाँ भगल बनाए गाना गावत हिउ, कहत हिउ रोइत है। एक बात बताई झिनकू बप्पा, तोहार माई खाना नाई अगोरत ही। तब का अगोरत ही मोटकनो? ई जून होइगा, माई क हमरे भूख नाई लाग? आज तोहरे माई के भूख नाई लागी। अरे तोहरे बहिनी लोग आवत ही 10-10 ठू गेदहरा लइके, उन्हीं सबका बैठ के अगोरत ही। अरे मोटकी, चंपा बसंती आवत ही फिर का? हाँ झिनकू बप्पा, आवत ही फिर दूनो जनी दशहरा के मेला देखे। अरे भाई आए रही दूनो मिली, और फिर का करे आवत ही दूनो? उनके किहाँ मेला नाई लागत है, वहीं देख लेती। हम कैसे कहि दी झिनकू बप्पा, हम तो भौजाई होई, कहियन नंदियन का देख के नाई सुधात ही। काव कही माई के हम, रोज उन्हन के बोलाए रहत ही, 10 रुपया कमाइत है, 20 रुपया खर्चा करवा के जात ही। देखो झिनकू बप्पा, आए रही रक्षाबंधन के, 1-1 हजार के लाख साड़ी दिहन दूनो जनी का, दूनो जनी मुँह बिचकावत रही। अब कौन मेर कौन सबका कपड़ा दियाई तो खुश रहिहैं दूनो जनी। घर में एक्को रुपया नाई है, आवत ही दूनो जनी फिरू, कहाँ से कपड़ा लत्ता दे जाई? और जय दिन रहिहैं, तय दिन मेर मेर के बनाओ खियाओ। झिनकू बप्पा, हम बताई दी था, हमरे बस के नाई है अब। बियाह गौन मनई कई दिया था कि अपने अपने घरे रहें, करें खाएं। इनके दुई बहिन हैं, तिसरिया पहुँची रहती हैं। हम ही बरहा मास बनावत खियावत कचाई जाई थे इन्हें सबका। हमहू के ले चलो नैहरे के आओ, हमहू जाब दशहरा के मेला देखे। ठीक है मोटकी, चलते तैयार हो, तोका ले चली हम तोरे नैहरे के आई। अब आवत ही कुल मिली अपने बनइहैं खइहैं। काव कही भैया बाबू लोग, अपने बहिन हुआ कहे के नाई चाही कुछ, लेकिन एकदम से मेहरारू हमरे कदर नाई करत ही कुछ। आई जात ही मेहरारू हमार कितनो नीक खाना बनाई दिए तो कब्बो नाई कहत ही कि नीक बना आज। तो ले जाई मोटकी के ओकरे नैहरे के आई, अब अपने बनइहैं खइहैं तब जनिहैं कितना नीक बनत है। यही बगलिया ललकी दखिनहिया आई, चाहे 2-2 महीना रह जाए तो कोनो कह नाई सकत ही कि चलो बहिनी खाई लियो। मेहरारू हमार कई के दिए तो ही, तब्बो ओकर कोनो कदर नाई राखत ही। अच्छा झिनकू बप्पा, जाओ तू भैंसिया हटाई दियो, और हम कपड़ा पहिरी थे तब चलो वही लागे। अरे, ई बनवरिया कहाँ लइके जात है मोटकी के? अरे बनवरिया, ई बैग वैग लाद के कहाँ लइके जात है? अरे माई, यही मोटकी के ले जाई नैहरे छोड़ आई। ओहो बनवारी, दुई कौर खाना हम कैसे पाई? मोटकी के नैहरे ले जात हो छोड़े। धान कुल काटे लायक होई गा है, ई नैहरे जाए के समय हुए? अरे बूढ़ा, तोहार बिटिया आवत ही तो धान काटे के समय नाई है उनके घर? तोहार बिटिया कुल त्योहार करे नैहरे पहुँच जाती ही, हम सालों भर पे ना जाई नैहरे। अच्छा, तो तू हमरे बिटियन के सुने हू, ई खत्ती घर द्वार छोड़त हू? अरे नाई माई, मोटकी नाई कहत रही जाए कहिया, हम ही कहन चल बहुत दिन होई गए नाई गए हम दशहरे मेला वाला कई आओ जा। कहो दहिजरुक पूत, कहियो तू खेते में नाई जात हो कि जाई देखी धनवा काटे लायक भया कि नाई भया है वही। मोटकी रही खेते बारी जात रही काटे पीटे, ओका ले जात हो तू नैहरे करे कि ये काटी धान पिसान। अरे माई, कहाँ ढेर काटे का है, आवत ही बहिनी लोग कह दियो कटाई ली हैं। मोटकी बरहा मास करत करत कचाए जाती है, अकेले ले जाई छोड़ आई, कुछ यहो टहर घूम लिए। हमार बिटिया टहरे घूमे आवत ही कि तोहार धान कटावे आवत ही? अरे माई, जब बरहा मास यहीं रही हैं तो धान नहीं कटावे के परी? बताओ ले हाल बहिनी, जब हमार बेटउआ ई मेर कहा था तब पतोहिए कहा तो कौन बेजाहा है? बताओ ले हाल, मेहरी का आगे ई बहिन का नहीं कदर करता है, एका तनिको भर खुशी ना है कि हमार बहिनी आवत ही। अच्छा है झिनकू बप्पा, देर ना लगाओ, अब चलो ई। गोड़ धरी थे अम्मा। जात तो है दोनों जने, लौट के आओ ना हमरे घरे। जब तोहरे सबका घर से नाई कौनो मतलब है तब जाओ। बरहा मास मतलब है तो राखी थे बूढ़ा, कहूँ नाई हिले डोले के पाई थे, चारों दिन खत्ती की कहूँ चली जाई। आज एक जने सपरो है ले जाए खत्ती तो तू अड़ंगा डार के बैठी हो। अरे हे अम्मा, ई बड़की जिज्जी और बड़कनू कहाँ जात हैं? काव बताई दुलहिन, जेका घर दुआर से मतलब नाई रही, तही चला जाई। कुल घर के कमवा बड़की जिज्जी करत ही, तो घरा से मतलब काहे नाई अम्मा, ऐसन काहे कहत हो? देखो दुलहिन, हमार बिटिया आवत रही दशहरे के मेला देखे खत्ती। ये दोनों परानी सुनिन है, अब लइके जात है नैहरे छोड़े न मोटका के। देख माई, गलत ना सोच, मोटकी के छोड़ के अब्बे हम आइब सझवा भर में। मोटकियो जब से आए तब से मेला नाई देखिस दशहरा के, तो जाए देख आवे एकरे किहाँ कितना बढ़िया मेला लागत है। बड़की जिज्जी के अइसन नाई करे के चाही, दुई चार रोज रुक जाए के चाही। जब बहिनी लोग चली जाती तब जाती अपन नैहरे वैहरे। हमरे नंद लोग आवत ही दुई चार दिन में, यही खातिर हम नाई गए नैहरे। लेकिन काव कही अम्मा, अपन अपन सोच विचार, जैसन जेकर दिमाग में बैठत है तैसन ते करत है अपन। आई गई जुल्फइयो भतार काटो, ये और आग लगाई दी है अब। हे ललका सुनो, तुम्हें पंचायत करे केउ नाई बुलाया है, चली जाओ तू अपन घर देखो, हम अपन घर देख लियब। अब भागो जिज्जी, हम काव कही दिए ना, तो जोर गुस्सा आई गई हूँ। नहीं, ये कुछ कहे काम नहीं है, जाओ जाओ अपने घरे जाओ। एक बात बताई मोटको, जौन बोली तौन बोली, अब जबान न हुमासियो। नहीं जौन हो कुंटल भरे जुरवा बांधे आयु, पकड़ के जुरवा उखाड़ लिया वही लागे तोहार। केउ नीक बात कह दिया तो जाए अपन घर देखे। सुन लियो बनवारी तू, ले जाके बेगवा कल्ले में धई दियो घरा महिया, नहीं तब तोहरो करनिया बनाई दिया हम वही लागे। जब्बे सुन लिया कि हमार बिटिया आवत ही तब्बे आग लाग जात हन के दोनों परानी के। जब तक जियब तब तक लाइब अपने बिटियवन का, नाई रहब तब आने पठेव चाहे ना आने पठेव, देखे नाई आइब हम। ले माई, करकच ना कर, हम नाई लइके जाब मोटकी का। आवत ही चंपवा बसंतिया, कहि दियो जो एक्को दिन झगड़ा किहीं तो वही लागे खदियर दियब जुरतै। 1 मिनट खत्ती घर में रुके नाई दियब हम। ये टूढ़ा बूढ़ा, ले जाओ। जब्बे नैहरे जाए के सपनो, तब्बे अड़ंगा डारि के बैठत ही हो। तोहरे बिटिया खाली नैहरे आवे के जानत ही, और सबके बिटिया बिटिया नाई हुआ।